और तो बर्तनवा खाए के हमार मेहररुआ कहूँ ना रखे है। चल तही बर्तन माजे अब, कौनो दिक्कत है ना। अब दुइ परानी है, यही मार ले हम। यह खाए के फेंके है, पता नहीं का करत रहत है। बर्तन मांज दी, मेहरारू के हमरे आराम मिले। ये बर्तनवा माजे वाला कहाँ रखे हैं? आहा हा हा, मेहरारू के सेवा करे में जौन मजा है, वो कथाओं में ना है ना। ओहो हो। सारा बर्तन माजब, मेहरारू के अपने इतनी सेवा करब ना, एका बुढ़िया हर देख के जले। तोरे नैहर के जमाना की, अब का हम का करब? तोरे शरम नाई लागत है। ये बर्तन माजे बाकी रह गए। ये बर्तन माजे झाड़ू लगा। दुआरे दुआरे मांग मांग चापत रहे ने, अब वो गए। मोटाई झरी। हाँ, माजब, मेहर बोला माही हम। हाँ। का करबू? या धोती पछाड़ के, पानी भर नहाए धोती पछाड़ के। धोती पछाड़ब। हाँ, मेहर गुलाम्मा तो तू हवा यहाँ 10,000 रुपया ना दे। हाँ, हमका सबका पूछबा। चूल्हा के तक सैती पोती, गैस सिलेंडर रखे हैं। आए, काहे हम अपने मेहरारू करते हैं। अच्छे, पहले वाला की शादी ब्याह के लिए तो का चूल्हा बासन मेहरिया का करे के बारे। हम चाही जवन करी। भगवती गढ़ दुआरे दुआरे पेलत रहेन, आ पेल के आड़ी जाए के सुसुआत रहेन, आज बर्तन माजत ह। तोहरा पतोहिया है ना, जब अलगवाए दे। चार चाउमीन मांग मांग सब किए बने बनवे खात रहे, आज झरी के जा। हम करब। बर्तन माजे। बर्तन। मेहरारू हमारा। हाँ, चूल्हा सही है। बर्तन धो, चूल्हा माजब, लुगा पछारब। हाँ। ये हो तो तू सबे लड़ावे वाली। हाँ, या काहे के ना लड़ाई? इहे सब करबे। हाँ। और सेवा पाले के बतिया इनका चूल्हा बर्तन करे बरे। माई बाप के राज में काहे करी? हाँ? काहे करी? अरे, हम और सब तेल कीन, बकुआ कीन, बड़ा के कीन। शादी बियाह के कबो एक लोटा पानी देहे? आगी तो लगवाऊ, तभी ना आए के बुढ़ाई दाएं। हाँ, हम करब, मेहरारू गोड़ दबाऊ, का करबू? तू सबे का करबू? का करब? का सब पतोह ना करे, तू सबे झंका? अबे हमारे सबका अधिकार है। अधिकार है तो जा, जौन उखाड़त हो, उखाड़ ले। अधिकार है। पूरा गांव मिल के आया, पंचायत करे। अधिकार है। हम बर्तन धोब। ई समय रही ये करा, ये हंसावा। हाँ। हे मेहररुआ के रहे बर्तन माजत बा, मेहर गुलामो। हाँ। ऐसा करा, तू सुबह जा, हम करब। हम अपने मेहरारू ना काम करे देब, हम लेटाए रहब। लेटाए रह भैया। हाँ। लेटाए रह। थक जात बेचारी हो। हाँ, हाँ, गोड़ हाथ मीला का थक पड़ा। हाँ। और का? और का? करब तो भैया जा। करा 10 जने के बनवे के परत बा ना, ये बरे आटे। हाँ। थक जाती बाटे। हे भैया, करबा न त के करे? चार घुड़की ऊपर से दे। अब चलत जात जा, माजे चूल्हा, चाहे करें, चाहे बर्तन करें, चाहे बनवे खियावे, चाहे जवन करें। मेहरारू उनका ओलरी रहे, चाहे बैठी रहे, अब कहा तहाँ झगड़ा लगवावत। हाँ, जा हाथ हलो ना, दा ढेर के हमका। हाँ, जा तहाँ कहीं उसके बैठ जा, चलो, जा, तो चलो, उठा। चलो, कहीं पंचायत करे के ना आए। चलो, जा। पंचायत ना अबे लतवा से मरबो करे तो। बड़की माई बन बनाए हैं सब। अबे मरबो करे तो। लतवा से मारे झगड़ा है जी। हम धो। हाँ, करा मेहर गुलाम। धो। मार, धो। अच्छा, बनाओ हाज। बनाओ खाना। खाना बना दे। हाय, हाय। हम धो। ये सब बड़की माई बन के आए हैं और पानी भर ली तो खंगारी रुका तब बताई। जब मेरे को बताई दी, चार जन मिल के आए हैं, हमका ताना मारे। अब वहीं लड़े करकराए तो उसी सबसे लाठी निकले आज। वाह, मेहर गुल्लमवा देखा लइके जात बा बर्तन। अरे बर्तन मजिहे, चूल्हा सैतिहे, उनका मेहर गुल्लमवा का करे के है? ये सब कराए। मेहरी के बर्तन चूल्हा और का कह सकत है? या माजा धोवा, सैता, बने खियावा। जाए दे मेहर गुल्लमवा का माजे धोवा। आज बर्तन माजा तो हम धियान सब कुछ करवाए, कहे चला लिप पोतब करा। का बा बड़बड़ात के तू सुबह? बड़बड़ाए का बा? जौन करत है, या बहुत नीक करत है का? वो सुनत है, हम बर्तन लेके जात रहे। सुना, सुने वाला काम करे, सुनबे हईन। सुनबे। बर्तन माजा, चूल्हा सैत्या, कहवावत त कहा जाता है। खाना बना के द्या, खवाए देवा करा हाथे से। गोड़वा दबाए देवा करा, कबो कबो। माई को दादा कैसे कबो करे है? सब करब, तोरे सबके मिर्चा केथक लागत है? हमरे सबके केथक लागे भाई? मेहरारू हमार आ। हाँ। सेवा हम करब। काहे हमरे सबके मिर्चा? तू सबे ऐसे आगे लगावे खातिर गया है? हाँ, आगे लगावत है, यही कैसा नायन ढेर देखे कि मेहरारू ओलरी रहे, तू बासन माजा। आए ना, तो जौन तू सबे मेहरारू ओलरी रहे, तू बासन माजा। तोहार पतोह तो लात मार के बहियाइन दे। तो बहियाई दे, तो तुहू तो ऐसे करता। हाँ। तुहू तो लइके मेहरिया अलगाइ गया। तोहरे चाली से भवा। हाँ, हमरे चाली से भवा। अबे तक नाही आए रहो हमरे हियाँ, तो नाही अलगाए रहे हम। हाँ, नाही आए। हाँ? हमरे आए पे तोहका भारी होइ चुप मार ला। मेहर गुलामा होइ गया, चाहे जवन काबू इनके कनघट ना आए। हाँ, बर्तन माजी। ना आए, निगरगट के रेड़ ही हम। हाँ, चला रे। हमरे लेखे गाड़ी रुक जामा, करे लेखे छाहा। हाँ, हमरे लेखे छाहा, छाहा। का करत जाबू तू सब? बड़बड़ाने कौन फायदा? माथा पीटा, कपार पीटा, ऐसे कुछ नहीं कर बाबू, ऐसे देख के झुराए जाबू तू सब। हाँ, झुराए जाब। हाँ। मेहरिया तो मोटाई के भैंस होए, हमके झुराए जाब तब। और का? ओका खिया खिया भैंस करब हम, का करबू? गाय दे भैंस। तू का कहती है? ये कहत ही, हाँ। कहा सुना हमार सबके ना करता है, जवन मेहर कहत बा उहे करत है। करब। हाँ, करा तू। एक आदमी देखा गिरा कोड़िया, दुनो जने के ना, बिना मारे तू दुनो जने सही होबे ना। तू हाथ लगा के देखा तो। हाँ, देखा हाथ लगाई ना, ना तो हाथ को मुँह ना लाल करे तो। और कौन जमाना में ऐसे मनसेधू माजे रहन, तुहिन माजत है बर्तन, बहुत मेहरारू सुख देत है। हम करब। हाँ। मेहरारू हमार आ। अच्छा, अच्छा। उड़हर के ना लाए, बियाह के लाए, बर्तन माजब, धोती धो। हाँ, धो, धो, चल, माला पहन ले। हम खुले आम करत ही, सब करत होइहैं। अरे, तो मेहर गुलामा तुहिन हमरे गाँव भर हर मनसेधू करत होइहैं। केहू का नाई कर। अंदर अंदर करत होइहैं। हाँ, तो खुले में हम खुले आम करत ही, कौन बुराई बा? अरे, बहुत बुराई है, कौन बुराई बा? बहुत नीक करता है ना, बहुत नीक करता है। सब हंसत जा, हंसा करा हो। बर्तन माजा, चूल्हा सैंता, गोड़ो मीजा, चाहे जवन कर। हंस ले। हाँ। न कटत है ये ही हम, हंसा तू। हाँ, न कटक ना कटे। हमरे कौनो फर्क पड़े वाला ना। जवन का दुआर बाहर आए। हंसा चाहे जितना हंसा, हमरे फर्क पड़े वाला ना है। चला अपने घरे दुआरे का मतलब है, सब मनई के निकल। दूसरे के दुआरे आए, तू सब ज्यादा पंचौरो न करा करो। काहे के ना करब? काहे से पंचौरा वाला काम करी, करे जाबे कि नाही? काहे के ना बोली? अंधेर बोलत रहा, हमार को बड़े ना पिरा, बोला। हाँ, बोलत त हबे, बोलम ना, एक आध दिन कचर देब। जा। हंसा। हाँ, जा। हंसा तू सब। संझा होई, बर्तन चूल्हा करे, खियाऊ दे, जा चार कवर दुकान होए। चलत ही अब आटवो सानब, रोटियो बनाओ। जा। तू सबे ऐसे पीटत रहा, कपार पीटत रहा, भैया हो। का मतलब है? आग, एक आग रोटी, आग नदी जरी चूल्हा तो काम। रोटी तू मांगा है, बक। तोरा के मंगाई ना आऊ। बक, तो पेट ना भरी का देबे? तो खुदे ना पेट भरे। आज ना पेट भरत रहन, तबे पतोहिया लात मार के खेद देस ना। तब तो रहिया, तब तो हर मेहरिया लेके भाग ले कौन है? चले जा, हम गंसिया रे, हमका ज्यादा ताम ना सुनाओ, हम जाते हैं।